बिटिया, काहे परेशान हौ? का करी अम्मा, परेशान ना होई त? हमार जौन सबसे पक्की सहेली है, आज हमा बता इतना इम्पोर्टेंट दिन आए, आज मेहंदी रसम आए, अबे तक का आई नहीं ना। अरे अउती हुइहैं संगीता बहिनी, काहे जौन है कि हमसे तो कहती रही, लेकिन हाँ सुना है कि उनके खिया देखुआ आए गए। आज के दिन उनका देखुआ ही रखे का रहा सबका, जब जनती रही कि हमारी सहेली का आज मेहंदी रसम आए। अरे तो का भवा, अउती नहीं होइहैं, अब का पता भाई देखुआही वाले ना गए हुए अबे लौट के, तो फिर कहाँ टेम पइहैं। अच्छा चलो बिटिया, कौनो बात नहीं ने, नहीं है तो फिर का करिए, उन्हन का तो देखुआही जरूरी नहीं है ना। चल अच्छा बिटिया, मेहंदी वेहंदी लगवा, हम और काम निपटवाई ले, मेहरिया आई थी, अपन गौती बजौती हैं, थोड़ा अपन बैठ जाई जाए। हाँ अम्मा ठीक है। दुई रोज बाद ही हमार बिटिया विदा होई जाई, घर मा बड़ा सून सून लागी। हमरे गुस्सा आवत है, हमरे बता मेहंदी रसम में हम कहे ना, सब रसम में हमरे आगे से आगे रहे हो। आज हमरे मेहंदी लागत, हमारी सबसे पक्की सहेली नहीं बताओ। अरे कौनो बात नहीं संगीता बहिनी, हम सब जनी तो है ना। अरे तुम सब जनी है बहिनी, जइके साथे हम बचपने से पढ़ेन लिखेन, वो हमारी सबसे पक्की सहेली रही, उनका सबसे ज्यादा हम मानित मोहाइत रहेन। अरे बहिनी, तुम आई गई हो, तुमहिन का इंतजार ही करित रहेन। ऐसे कैसे नहीं, तो आवत तो रहबे भा, तुम्हारा इतना इम्पोर्टेंट दिन आए आज। अरे बहिनी, बड़ी देर से परेशान बैठे हो रीता। हमारी पक्की सबसे सहेली बेस्ट फ्रेंड कहिया आज मेहंदी रसम है, भला हम मनाई, ऐसा कसक होई सकत भला? हाँ ना बैठा है, तुम्हारे बगैर मन नहीं लागत रहा। अच्छा बताओ, जौन है कि तुम्हारा देखवाही रही, जीजा वीजा पसंद आए कि नहीं? अरे बहिनी, हाल ना पूछो जीजा वीजा के। बहिनी, जनिहा ना छेना का छेना, छेना में छेना लाए के हमारे जौन है कि अम्मा बप्पा सब धारी, आ खाए जा रहा, खाए जा रहा, बाद में बतावत कि सोची के बतउबे। बड़ी न गुस्सा आई, हमार हर्जा पूरा दिन खराब होइगा। हम बार बार कही जल्दी भैया देखवाही कोई निपाटो, हम जाई जा अपनी सहेली खिया। अरे, ये तो सब चले करत है। तो जीजा तुमका पसंद आए कि नहीं? हाँ, देखा सुनम तो ठीक है ठाक है, वो हमका पसंद करे तब ना। अरे, तुमका काहे ना पसंद करी? तुम तो इतनी बढ़िया गोरी चित्ती सिलिम हो, आ तुमका काहे ना पसंद करी? हीरोइन से कम थोड़े हो। सही कहे संगीता। अउ का नहीं रीता, आ बैठा अच्छा हमरे लगे। हरिया भौजी कतनी सुंदर, कतने नीक लागत है। अउ का है बढ़िया तुम्हारी तरह दांत निकारिए। चला दुलहिन, आज परछन वरछन होई गया, आरती वारती कइ ली ना, आ भीतरे कहीं अपन चली आ। हाँ चलो, लई चल के अपन दुलहिन कहीं लगे मुँह दिखाई उखाई रसम करवाई लियो, अपन जौन है कि जौन जैका दिया लिए का दे लई दिया। काहे से के रिश्तेदारन के मेहरिया सब विदा होई रही अपन, जौन पाइस हुए अपन मुँह दिखाई में यहाँ जौन पैसा कौड़ी अपन धर धर के पाँव छुआई दियो। आ दुलहिन भीतरे, अम्मा पैसा वैसा तो दीहने होइहैं, पैलगी कहिहैं, पैलगना वाली। हाँ सासू अम्मा, अम्मा पैसा दीहने होइहैं पैलगना के। अरे वाह, अरे भौजी हमका कतनी हिस्सा मिली है। अरे चुपा रहा नंद बनी, तो का हुआ सब खलिया इन लिया हो। आ पतोहिया देखी जौने हिसाब से पैसा दीहने हुए, वही हिसाब से सबका पैलगना लगवाए दई। मिला तो, मिला तो, मिला भवा हमका दुल्हा, तो हम आई गए अपने ससुराल। आज हमारी जौन है बियाहे के पहली रात आए, तो हम कमरा मरा नहीं सजाइन, मैं ससुरे वाले तना कंजूस है। देखी तो अपनी सहेली के लगे फोन मिलाई, का पता वही के खिया बहुत अच्छे से सजा हुआ, कह दे व्हाट्सएप पे यहाँ जौन है कि फोटो भेजो। हेलो, हाँ संगीता, का होई रहा? अब तो तुम्हारा भाई बियाहे का पहली रात आए, हमारी बियाहे का पहली रात आए। इत्तेफाक से देखा वही डेट का बियाह भवा, इत्तेफाक से हमारा जौन है शादी तुम्हारे साथे फिक्स होई गई। हाँ, हाँ, वो तो भइये है रीता। अच्छा, ये बताओ, तुम्हारा मूड थोड़ा ठीक नहीं लागत है? अरे, का बताई यार सहेली। अच्छा, तुम बताओ, तुम्हारे हुआँ जीजा जौन है कमरा मरा सजाए कि नहीं सजाए? हाँ, बहुत अच्छे से फूल उल से सजाए हैं, बहुत अच्छा जौन है कि डेकोरेशन करवाए हैं, बहुत अच्छा लागे रहा हमारा कमरा। बता, बता भला, एक हमार मनसवा, तब नहीं के 10 रुपया फूलो नहीं जुहानी कि 10 रुपया के फूल लड़ी लाए के सजाए दिए भला, नई नई दुलहिन कम कोठरी में बैठी। का यार रीता, कुछ कहे हो का? अरे नहीं यार संगीता, अच्छा एक काम करो, व्हाट्सएप पे यहाँ फोटो तो भेज दियो जरा। अरे हमसे तो पूछ लिया, तुम नहीं बतायो कि जीजा कहीं बीत का कमरा मरा सजाई नहीं। अरे बहिनी पूछो ना, हमारा मनसवा ऐसा कंजूस बजर का मिला कि पूछो ना। केहू कमरा नहीं तो 10 रुपया फूलो ना जूरे लगावे का। अरे चलो कौनो बात नहीं, ना टेम पाइन हुई है जीजा अपन जौन है लगावे गावे कहीं फूल लड़ी, कौनो बात नहीं ना, बाद में घूम फिर आए कहूँ। अच्छा ठीक है, रखी तो तुम व्हाट्सएप पे यहाँ फोटो तो भेजो जरा, तई उनका दिखाई तो दिया अब। अरे दिखावे का हुआ, चलो अच्छा हम भेजे दे फोटो। बता बता भला, एक हमारी सहेली संगीता की एक कत्ता बढ़िया मतलब सब कुछ सजाए धजाए, एक हमारी अखियाँ। आओ हमारी रीता डार्लिंग, हमारी जान, कैसी हो? का भवा, कुछ बोलतो काहे नहीं ना? का बोली, पहले ई फोन में यहाँ व्हाट्सएप पर हमारी सहेली फोटो भेजिन जाई, देखा तो जरा, उनका कमरा कतना सजा है। हाँ यार, बहुत अच्छा सजा भाई कमरा उनके। काहे का मतलब बताए नहीं रहन, तुमसे दिखाए रहन, ये लिए कि तुम काहे काहे नहीं सजवायो। अच्छा, तो ई मारे गुस्सा हो का? अरे यार, सबके बराबरी थोड़े करे के चाही। अब उनके पास कमाई धमाई ज्यादा, हमार सैलरी 10-12 हजार रुपया मिलत है, तो हमार उनके बराबरी थोड़े है। अरे, तो 10-12 हजार कम होत है? एक दिन जौन है शादी के पहली राती आवत है, बार बार थोड़े आवत ई राती। सजवाए नहीं पायो रहे। हम जाई जाई सोवे, तुमहू सो जा चुप्पे। अरे, ई कैसे का बात कही रही यार? आज पहिले दिन जौन है, ऐसे जौन है कि बात करी हो, अच्छे से राजी खुशी से बात करे के चाही। अब ज्यादा तुम हमका पढ़ाओ ना, चाही तो बहुत कुछ चाही, चाही तो कमरा सजावे के चाही, तब सजाए। हमार कतना सपना रहा, कतना ख्वाब रहा है कि हमहू जौन है ससुरे जाबे तो हमार कमरा बढ़िया सजा धजा मिली। और हियाँ तो एक्को जौन है कि सीनरी ना फोटो ना कुछ लगा। का लावत होई अम्मा भौजी बनाए के? आज तो वही के पहली रसोई के काम आए ना। अरे, पहली रसोई के रसम में यहाँ तो दुल्हनी सब मीठे बनौती, तुम्हरे अतनी नहीं अकल है। हाँ, खीर बनावत तो है, लइके आवत होई, सब जनी खाओ पियो फिर। लई तो आई पतोहिया हमार बनाए के खीर। अरे ला भौजी खाई, अब जल्दी से रहाई से नहीं हुआ था। हाँ लियो, आप लोग खा जाओ, बताओ कैसे बनी। अरे वाह, महर महर महकत, बड़ी नीक लागत, देखइन में इतनी सुंदर लागत, तो खाए में कतनी टेस्टी होई। बड़ी टेस्टी पतोहिया बनाए, बड़ी टेस्टी, एकदम मन खुश होइगा। ले रे बेटा, तू खाई ले। सही में बहुत अच्छी बनी है। बहुत अच्छी बनी, टेस्टी बनी। अरे पतोहिया ले, अतनी अच्छी अच्छी बढ़िया बढ़िया खीर हमका पंचन का बनाए खवाए है। हमार अकेली पतोहिया। ले, तोरी खातिन यहाँ जौन हार, यही झुमकी, गिफ्ट में यहाँ दई था। अरे सासू अम्मा, इके का जरूरत रही सब? अरे काहे नहीं जरूरत रही भौजी, लिए के परी। हमरे हियाँ का रिवाज है, पहली रसोई का रसम जे कौनी बनावे तो वही का मिलत है, घर परिवार में यही चलत। लइ लियो, लइ लियो संगीता, लइ लियो, ये मौका बार बार ना आई। हम जब अतने प्रेम से देन रही तो ला सासू अम्मा लइ लई फिर। देख कैसा लाग तोर गिफ्ट। अरे बढ़िया है, बढ़िया है सासू अम्मा। इका हम ना अपने जौन है कि इंस्टाग्राम स्टोरी पे यहाँ, का कहा था, व्हाट्सएप पे यहाँ स्टेटस पर लगउबे, जौने हमरे नैहरे वाले माई सहेली सखियाँ सब कहू देख लिए, आ लिख दियावे कि हमारी सासू अम्मा गिफ्ट दिहिन। आजकल ई सब बहुत ज्यादा न लगावा कर, नहीं मनई सब हाही लागी जात है, नजर लागी जात है। हाँ, फोटो वोटो ज्यादा न भेजे के चाही कहूँ। अच्छा ठीक है सासू अम्मा, जब कहतू है तो फिर ना लगउबे। खाली अपनी पक्की सहेली जौन हमारी है, उका भेज दियाबे। वो बेचारी एक एक फोटो सब काहे कहीं देखा चाहत है, और वह भेजत, हमहू भेजित, एक दूसरे के बगैर एको दिन नहीं रह पाइत। अच्छा, अच्छा, वही सहेली जौन रीता, उनहुन के तो शादी होई गे? हाँ, हाँ, जेके बारे में तुमका बतावा करी तरन पक्की सहेली हमारी, उनहुन का वही दिन डेट का शादी में जौने डेट का हमार रही। अच्छा, अच्छा, चलो ठीक, अच्छा। जा पतोहिया जा, अपन जौन है कि तुम खाए वाए ले जा खीर, फिर ओके बाद खाना वाना बनाई। ठीक है सासू अम्मा। देखा फोन आइन गा हमारी सहेली रीता का, लागत है बड़ी पक्की सहेली आई। हेलो, हाँ रीता, का होई रहा? अरे यार, आज पहली रसोई का रसम रही, हमहू जौन है कि मीठे में सूजी का हलवा बनवाइन हमारी सास। तुम्हारी सास का बनवाइन? हमारे खिया तो भाई खीर बनवाइन सब जने। अच्छा अच्छा, और यार बताओ का देहिन तुम्हारी सास खाना के खवही में? हमारी सास तो सोने का हार, सोने की झुमकी, अंगूठी, यह पूरा सेट जौन आवत वह देहिन। तुम्हारी सास का देहिन? अरे यार, हमारे घर के लोग इतना महा कंजूस हैं कि हलवा इतना बढ़िया बनाएन, घी डाल के अच्छे सब कुछ, आ उंगली चाटी चाटी सारी खाए लिहिन, आ दिहिन 10-10 रुपया। चला कौनो बात नहीं ना, आगे पीछे दे दिया है, का पता ना खरीदी पाइन हुए चीज बत्त। अरे पूछो ना यार, हमारे ससुराल वाले इतने महा कंजूस, इतने बकवास हैं कि पूछो ना, बहुत गुस्सा आवत है। अच्छा चलो ठीक है, गुस्साओ ना, ये भी तो नहीं छोटी छोटी बातन में गुस्सा होन जात है। हमार पतोहिया कतनी समझदार है। अच्छा यार चलो ठीक है, वो जौन है कि हम खाना वाना बनावे के बा तो खाली खीर बनाए ना, फिर रखो, फिर बाद में बात होई शाम का। ठीक है, ठीक है। बतावा था भला हुआ, संगीतिया कहीं देखो कितना बढ़िया बढ़िया वही के साथ सोने का हार दिहिसी, और सब सामान चीज बता दी, हमारे यहाँ बना के खवाएन, 10-10 रुपया निखरे सबके। का करी, अपनी अम्मा का फोन लगाई भला, देखी का सलाह देती। हेलो। हाँ अम्मा नमस्ते। हाँ बिटिया, का होई रहा? आज तो तुम्हार खाना बनावे वाली रसम रही, का देहिन तुम्हारी सास वास? अरे अम्मा पूछ ना, का दिन हमारे ससुरे वाले इतना कंजूस हैं कि एकदम मक्खी चूस। अब वही जगह पर वही संगीतिया का यहाँ जब फोन लगाए तो वही के तो पूरा सोने का हार, सिट्टा, झुमकी सब मिली। हमारे घर में खाली 10-10 रुपया निकले हैं अम्मा, पूछू ना। आय, दिया नहीं शरम आई सबका। का बताई अम्मा, जब हम अपने मनसवा से कही तब कहत हमार सैलरी कम है, हमार कमाई धमाई कम है। तोहिने बताए अम्मा का करी, बचपन से हमार बेस्ट फ्रेंड सहेली रही, कतना सब कुछ, वही के किस्मत अच्छी निकरी, आ हमरे हियाँ कतना भरा झरा तबहिनो नहीं। अरे बिटिया, उ रिश्ता जौन तोरी संगीतिया सहेली खातिन भवा, उ तोहरे खातिन होए लाग रहा। उ त ससुरी मोट भैंसी कतना, लेकिन वही के किस्मत देखो कतनी तेज निकरी। हमार बिटिया इतनी हीरोइन एकदम बढ़िया, तउन हमार बिटिया किस्मत एकदम बेकार। हे बिटिया, हमारी बात मान ना, तो चली जा अपनी सहेली के हियाँ। हाँ, कैसे न कैसे हियाँ से लड़ाई करके, अब बैग वैग लइके ऐसा ड्रामा करो कि हुआँ जौन है अपन रहो 10-15 दिन, महीना खाड़ो। ठीक, हमार बात समझे ना? अब उन्हन के, उनके मेहरिया मनसवन के बीच में कराई दे लड़ाई, लड़ाई होइ जाई जब तो जौन है छोड़ी छुट्टा करवाए दिया है। आ तो बढ़िया अपन बियाह कर लीस, लेकिन अच्छे से रही तो उनका सबका दिल जीत लीस, अच्छे से सबका बनाइस खवाइस, पहले प्यार प्रेम से रहीस। अरे अम्मा, ई तो आइडिया हम सोचबइ नहीं भएन। ए अम्मा, फोन रख, रख त फोन बहिने, ई प्लानवा कामयाब करी। हमारी अम्मा एकदम सही सलाह दिहिस हमका। एक जनी हमार फ्रेंड है, वह अच्छे से जौन है सुख संपन्न, आ हम हियाँ जौन हुआ त भाई नहीं कुछ पाए रहेन। अब हमका वही के घरे जाए का पड़ी। पहिले अपने मनसवा से टिकड़ा भिड़ाए के लड़ाई कर ली। हाँ यार साहिल, का बात है? अरे हम शाम तक का मिले उबे तुमसे। अरे यार, फोन रखी था। अरे कहाँ यार रीता, कहाँ बैग वैग लेके जातू है? हम जाई जाई अपने नैहरे, हमार पीछा करे के कोशिश न करियो। जय दिन मर्जी होई, जय दिन हम अपने नैहरे रहब। लेकिन का होइगा, केउ कुछ कहिस का घर मा? केउ का कही, तुमका जान नहीं परत है। आज हमार पहली रसोई के रसम रही, आ दिहव का 10-10 रुपया सब जने। हमका नहीं रहे की घर मा। शुरू से यहाँ देखित कंजूसी के कौनो हद होत है, सीमा पार करे हो तुम पंचे। हमका ऐसे घर मा रहाइन का नहीं न, बड़े बड़े सपना सजा के लइके आन है। हमार पीछा करे के कोशिश न करे, नहीं लगाई दिया दहेज प्रथा। अरे यार, ऐसे कैसे चली जाने मा, तुम्हार शादी बियाह भवा, इतनी सी बात मा यहाँ चल दिया हो नैहरे, का कहिहैं सब जने? कहा दे जे का, जौन कहे को हम सबसे निपटी लियाब। आखिर इज्जत बेइज्जती है कि नहीं? हमें लगे कौनो इज्जत बेइज्जती नहीं, शौक सबसे बड़ी चीज हमें खातिन। बतावा तो भला, ये कैसा दिमाग है कि फोन करके बताई दे के नैहरिया मइहाँ कि भी लड़ाई करके आवत। अरे यार, अपने हाथे से खवाई दे संगीता, हमरे हाथे खाई लियो। अरे नाही, केहू देख ले, सासू अम्मा हियाँ ही, केहू आ जाई हाथे से नहीं तो तुम खाई लियो, हम खाई लेब। अरे नाही यार, तो हम अपने हाथे से खवाइन के मानब, आखिर आदमी के हाथे खाए प्यार प्रेम बढ़त है। अरे खाए ले रे पतोहिया, हमार बेटवा तने प्रेम से खवावत है, ऐसे मौके बार बार नहीं आवत है। ये देखा सासू अम्मा आई नहीं गई, हम कही तरह न भाई आई जाई हैं। अरे पतोहिया, पूछे के रहा, उरदे के दाल वाली है कि नहीं? ती फुले देती, संझा का यहाँ फरा वरा बनाई लेती, खाए के मन है। हाँ सासू अम्मा, डिब्बा में तो उरदे के दाल भरी रही, फुले दिया बे फिरी। अरे हमार सहेली हमार रितिया आई है, अब काहे रोतू रीता? का भा बहिनी, काहे रोतू है? अरे सासू अम्मा, ई हमार बेस्ट फ्रेंड आही। आखिर काहे रोए रही, काहे रोए रही रीता साली साहिबा? पूछो ना जीजू, पूछो ना हमरे साथे का भवा, पूछो ना हमारी सहेली संगीता। हमका केहू नहीं ठिकाना मिला, हम कहे नैहरे जाबे तो बेइज्जती होई। यह मनई कही कि देखा छान छान ससुराल भागी आई, ई खातिन तुम्हरे लगे आयन संगीता, कुछ दिन की खातिन हमका राखी लियो। हमार मनसवा दारू पियत, इतना शराब पिए के लत लाग गई कि हमका मार पीट के भगाई दीस, हमका रखा नहीं चाहत। कहत हम तुमका पसंद नहीं, हम तुमका पसंद नहीं करित। अरे ऐसे कैसे बोल सका थी? हम पंचे बात करबै ना रीता, बैग उतारो अच्छा। अरे नाही संगीता, हम केहू से नहीं जनवावा चाहित कि केहू जाने हमरे मनसेधु के बारे में। उ जान जाई कि सबसे बताए दिन त उ मारी पीटी। हम सोचित कि का पता 10-15 दिन ही ठही रही तुम्हरे लगे तो का पता सुधरी जाए। जब सुधरी जाई तो जाबे, का पता फोने फान करी फिरी। नहीं, नहीं, ई बात तो सही कही रही। ई सब फैसला जोश में नहीं, होश में लिए के चाहिए। अगर मनई के दारू पिए के लत लाग गए तो थोड़ा अपन धीरज रखो, इधरे रहो अच्छा 10-15 दिन, कौनो बात नहीं ना, का पता सुधरिन जाए। हे सासू अम्मा, तुम्हार यह एहसान जिंदगी भर न भूलबै कि जौन हमारी सहेली के यहाँ रहे के परमिशन दे दी है। नहीं, नहीं, कौनो दिक्कत नहीं यार, आखिर उनके पास दुख मुसीबत आई है तो एक दूसरे के बेस्ट फ्रेंड आई, शुरू से पक्की सहेली आई, तो भाई एक दूसरे के हेल्प करे के चाहिए ना। धन्य होइ गए नहीं ससुराल पाए के हम। अरे वाह, चला एंट्री तो मिलिन गई, आगे आगे देखो मोटको रानी का करी था। तुम्हारी जिंदगी में जहर घोले का आई गए। ला बैग ला हमका दिया उतारो। अच्छा चला रहो, उर्दे के दाल फुलावा जाइत रहन, हम दुई सहेली मिली फरा बनावा जाई, कुछ दिन में सब कुछ ठीक हो जाई, टेंशन ना लियो, ठीक है? ला बैग ला हमका दियो। सही में संगीता, तुम्हारे ससुरे वाले बहुत अच्छे, बहुत मानत जानत, बहुत तुमका समझत ही। काश हमहू के ही तनका ससुराल मिला होत, कहे के मतलब बहुत मुसीबत, बहुत परेशानी में हन, बस थोड़े दिन के बात है। बहुत अच्छे तुम्हारे सास ओरी के जौन हमका रहे के परमिशन दे दी। अच्छा चलो, कौनो बात नहीं, परेशान ना हुआ, सब ठीक होइ जाई धीरे धीरे। का पता चली आई है यहाँ, जीजा क फोन ही आवई। जाओ, अच्छा अपनी सहेली के लइके जाओ, आराम करें जा, बेचारियो परेशान है। जाओ इनका लइके जाओ, हमहूँ देखी ताजे ताजे समोसा बन रहे चौराहे पे, ले आई अपन खाई पी लिए जाओ सब जने। चलो आ भीतरे बैठा चले, आ। का करी अम्मा, अब रखी दिहे, कही दिहे ठीक रहे खातिन। अब बेचारी दुख मुसीबत में यहाँ सबका यही इतना हेल्प करे के चाहिए एक दूसरे के, नहीं अम्मा? यही खातिन बेटवा हम कहन भाई, देखो आज उनके ऊपर कल कहू के ऊपर मुसीबत आई सकत है, एक दूसरे के हेल्प सबका करे के चाहिए। अच्छा जाई अम्मा, हम थोड़ा एक सहेली आई, गरम गरम समोसा वमोसा ले आई जाए, थोड़ा खाई पी लिया जाए, थोड़ा मन थोड़ा सही लागी। हाँ हाँ, जा बेटवा ले आ जा। आहा, इनके हियाँ देखा बढ़िया टीवी वीवी लाग बेडरूम में हियाँ, हमरे हियाँ तो कुछ हइये ही नहीं ना। चलो मोटका, धीरे धीरे तुम्हार जगह लिए खातिन आई गए ना। देखी तो जाए बाहर का होई रहा, उठ के जाई खाना वाना बनाई जाए, सबका इम्प्रेस करी जाए बहिनन से, जौने हमका पसंद करे लागे। जब पसंद करे लगिहैं अच्छे से तब जहर घोलब इनके दून्हन के बीच में। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। देख बिटिया, तोर भैया का बियाह होई गवा है। अब बियाह होई के अतने दिन होई गई, अब तोहू जा अपने ससुरिया, अतने दिन बहुत रुकली है। बिल्कुल सही कहे अम्मा, बहिनियो कहिया अपन ससुरिया मइहाँ पठाई आई जाए, नहीं तो जीजा यह कहिया कि बियाहे के बहाने देखो आनी के लई गए, अबे तक का परी है, दुई दुई लड़िका इनके हुआँ पढ़त लिखत आखिर। अरे तुम तो पंचे भेजाइन पर लागी, थोड़े दिन और रुकी जाई देतू, भौजी के हाथे के बनावा तो खाई लई। अरे तो फिर चली आवा करे भौजी के हाथे के बनावा। देख बिटिया, ज्यादा दिन मइके में ना बैठे के चाहिए, नैहरे मइहाँ ज्यादा दिन बैठे से फिर ससुरिया वाले उल्टे सोचत ही। अरे बहिनीवा, अम्मा ठीक कहत। का ठीक कहत है? थोड़े दिन नहीं क्या रुकाई दिए, ठीक कहत, ठीक कहत लगाए हैं। जीजू जी। अरे आओ, आओ रीता बिटिया, आओ। का बना लाई तुम? चाची जी, फरा बना लायन। हम कहन कि जौन है कि और काम करे लागी है हमारी सहेली, तो हम कहन ला हमहिन बनाई लई जल्दी से। अरे अभी बनउबई करती जौन है कि रीता बिटिया, तुम काहे परेशान भई बिना मतलब का? तो का भवा चाची, हमार घर ना है का? जैसे उनके घर जैसे हमार घर। अरे लाओ साली साहिबा, लाओ फरा बना के लाई, आज तुम्हरे हाथन के फरा खाई। लो जीजू, खा के देखो जरा। बड़े स्वादिष्ट, बड़े टेस्टी बनायो। देखी तो हमहू खाए के। तो हमारी भौजी से ज्यादा अच्छे रीता भाभी खाना बनावती। सही मइहाँ रीता बिटिया बहुत अच्छा बनायो। काश हमहू कहिया दई देती सोने का हार गिपट। अरे रीता, तुम काहे बनाए डारेन? थोड़ा काम धंधा करे लागे ना वैसी। अब तुमहिन फरा वरा बनाए डारे अकेले। अरे तो का भा संगीता, जैसे तुम जैसे हम, अब दुई जनी साथे हन तो बनाए डारेन, तुम्हारा हेल्प होई गए। सबका कैसे लागे हमारी सहेली के हाथे के फरा? अरे बहुत टेस्टी लाग साली साहिबा, बहुत अच्छे बनाइन फरा। यही बात पर नेग चार तो बनता ही है। हाँ भाई, दियो भाई कुछ। अब पहली रसोई हमरे घर में बनाइन है तो दिए तो परबे करी। लियो साली साहिबा, इमा से जौन अपन पैसन के जौन जौन खरीदे के होए खरीद लिहो। अब इतनी जल्दी तो कुछ लाए नहीं सकेन। अरे वाह, हमरिया ससुरिया मइहाँ 10 रुपया सबके निकरे खवही में, आ हियाँ देखा 2-2 हजार के नोट पूरी गड्डी। ई दिलदार मनई है, इनका तो छोड़ के अब कहियो न जाब। जाओ मनवा जौन बिटिया खरीद लिहा, ठीक है, अपन साड़ी कपड़ा लत्ता जौन पहिरे के होए अपन खरीद लिहा चीज बात। चलो आज हमार सहेली एकदम खुश तो होइगा बेचारी। देखे संगीता, कितने रुपया पैसा दिहिन जीजू? हाँ रीता, जौन मन हुआ जौन खरीद लिहा, ठीक है। आज चला जाई दोनों जने मार्केट शाम का, हमका जौन है कि साड़ी वाड़ी देवाया चले। हाँ हाँ, काहे नहीं, चले हमारे साथे। अच्छा जाई जा, हम रखी आई था अपने बैग में पैसा। हाँ हाँ, जा रखिया जा पर्स में। बेचारी हमार सहेली कितना खुश होई गई। यही खातिर तो हम दई दीना, हम कहन बेचारी परेशान, अपन जौन खरीद वरीद लई अपन कपड़ा लत्ता, लई के तो ज्यादा कुछ नहीं आई। नहीं नहीं, ठीक करे दई दिए, ई बहाने अपन खवही के बहाने अपन लई लिहिन, नहीं लेती कहाँ। हमारी सहेली के स्वभाव बहुत अच्छा है। अबे तो मोटका यह कमरा हमका दीन, कौनो न कौनो रोज ऐसा टिकड़ा भिड़ाई कि हमका मोटका वाला कमरा मिल जाए। हाँ, जौने में हमार मोटका के हस्बैंड जीजू सोवत, वही हमार हस्बैंड बन जाए, सब कुछ छीन लिया धीरे धीरे। हाँ, तब हियाँ हमार ससुराल बनी। मनसवा से अपने ले लिया जौन है तलाक, और चुपचाप हियाँ बियाह कर लिया। का करी, कौनो ड्रामा करके हियाँ जीजू के हियाँ बोलाई का? फोन लगाई त भला। हेलो जीजू, हमरे कमरा में आई जा, बहुत हमका डर लागत है। अरे का होइगा साली साहिबा? अरे जीजू बहुत परेशान है, जल्दी आ। संगीता हमारी सहेली के ना बताए, नहीं वो बेचारी परेशान हो जाई है। अच्छा अच्छा, देखवाए रहन, वी तो सोई गई। जल्दी से आ। वाह, का ड्रामा करे ना। अब यहाँ यही बहाने दो चार बातें तो हो जाई हैं। का भवा रीता, कौनो परेशानी है का? काहे रोए रहे, का बात होई गई? का बताई जीजू, का बताई? हमरे हस्बैंड का फोन आवा रहा, धमकी दिया तो कहा था कि तुमका जान से मार दिया, बस जहाँ आओ चुप्पे घरे चली आओ, लेकिन हम नहीं जावा चाहते, बीत के धमकी दिया तो काल का सही में मार दिए तो। हे जीजू, तुम्हारे सबका सहारा, हमका बचाई लियो। अरे नाहीं यार, तुम्हारी ई जौन है कि जिंदगी देख के हमका तो बहुत दुख होवत है। कैसे हस्बैंड है तुम्हारे? हे जीजू, हमका बचाए लियो, तुम्हारे सहारा है। अरे हाँ, हाँ रीता, टेंशन ना लियो, कुछ दिन और रह लियो, का पता मामला सुलझिन जाए। टेंशन ना लियो, ठीक है? चलो बैठो अच्छा वैसी, चलो बैठो अच्छा, जौन है तुमका ना बहुत अच्छी अच्छी स्टोरी सुनाई। अरे वाह जीजू, हमार बहुत अच्छी अच्छी स्टोरी सुना लिया थी, बताओ। अच्छा, पहले तुम पंचे बताओ अपने बचपन की बातें, अपनी सहेलिन की, कहाँ कहाँ घूमतू रही, खेलतू रही, कितना एंजॉय करतू रही, फिर हमहू अपने बचपन की स्टोरियाँ सुनाई, तुम्हू पंचन की बचपन की स्टोरी होइहैं। अरे जीजू, हम पंचे तो बहुत ऐश मौज करे रहन, तुमका पता है जीजू, बताए ना संगीता से, उनके एक बॉयफ्रेंड रहा। अच्छा, अच्छा, फिर तो बियाह काहे नहीं करिन उनसे? अरे बियाह का अब जनता है, उनके बॉयफ्रेंड रहा बहुत जौन है कि अमीर खानदान से, लेकिन जौन है उनके महतारी बाप राजी नहीं भए। संगीता तो करे तैयार रही, बताए ना ये बात संगीता से, हाँ कब। बताओ संगीता, तुम्हारी सहेली इतनी बड़ी बात हमसे छुपाइन, आज तक का कुछ बताइन नहीं। अरे कहाँ से बतइहैं, बहुत तगड़ा चक्कर रहा उनके, रोज जाती रही, रोज घूमती रही वही के साथे, स्कूल का तो बहाना करके निकर जाती रही वही के बाइक से। बहुत धोखेबाज है यार तुम्हारी सहेली, बताइन नहीं कबो। हम तो उनका बहुत अच्छा से बहुत विश्वासी मानित रहन। जब तब पूछो कि हाँ तुम्हें पास्ट मा कबो तो कुछ नहीं बताइन, कहिन नहीं हमार तो पहली शादी तुमहिन से भई। अरे जीजू का अपन कमी को बताई। अच्छा जीजू, तुम्हारी गर्लफ्रेंड व्रेंड रही है को? नहीं भैया, हमारी गर्लफ्रेंड नहीं रही, पढ़ाई लिखाई करके डायरेक्ट शादी करेन। जाओ जीजू, झूठ न बोलो। अरे साली साहिबा, विश्वास नहीं करतू, मनतू नहीं तुम बात का, सही में केउ नहीं रहा। अच्छा अच्छा, चलो ठीक है। चलो साली साहिबा, अब थोड़ा तुम्हारा मन ठीक होइगा, अब तुम सो जा, हमहू जाइत अपने कमरा में सोई जाई जाए, फिर सुबेरे उठे अपन मिला जाई सब जने, अच्छे से खाना दाना बनाए, थोड़ा मूड काम धंधा में लगाए रही हो तो भूल जाइहो अपने हस्बैंड के बारे में। हाँ हाँ जीजू, भूले के तो हइये है। जाओ, अच्छा हम जा रहे हैं, सो जाओ तुम, good night. Good night and sweet dream. जा, कब तक अपने कमरा में जइहो? कबो न कबो तो हमारे कमरा में अइहो, या तो फिर एकदम से हम तुम्हारे कमरा में अउबै। लियो सासू अम्मा, चाय पी लिया, अबे तक उठबे नहीं भवा। हमारी सहेली रीता नहीं उठी, आज बड़ी ब्याह ले सोती। कौनो बात नहीं पतोहिया, ला। कहित रहन कि अपनी नंद वंद के विदा करे के तैयारी कर दे, अपन जौन है कि चौर ओर ना हुआ तो अपन पछोरी दे, गेहूं वेहूं थोड़े पिसाई लीन जाए अपन, वही का जौन है कि टेम्पो वेम्पो बुला के लदाई दीन जाए, वही का विदा कर दीन जाए, ससुरे वाले इंतजार करत ही। हाँ हाँ, तो कौनो बात नहीं सासू अम्मा, बताई दियो का का अपन धरावे का है, गठरी मुठरी सब तैयार कर दिया। हमार पतोहिया मिली बड़ी समझदार, बड़ी जिम्मेदारी वाली पतोहिया हमार मिली। बहुत अच्छा लागत तोर व्यवहार, तोरी सहेली के व्यवहार। बहुत जिम्मेदारी वाली विश्वासी घाती पतोहिया मिली। अरे आई गए तुम, चलो बैठ जा अम्मा के लगे, तो हम तुमही खातिन चाय ले आई, पी लिया। नहीं नहीं, चाय वाय रह दिया, हमका ना चाहिए चाय वाय। अरे का भवा, हमसे नाराज गुस्सा हो का? नहीं नहीं, हम काहे तुमसे गुस्सा होबै? का भवा, कुछ कौनो बात भई का? जौन बात हुआ बेटवा, साफ साफ सुथरा बता, अपन मनमा कौनो बात ना राख। नवा नवा रिश्ता तुम दोनों जन का, कौनो बात होन करे तो अपन बैठ के सुलझाए लीन करो। अरे का भवा, चाय ले, अच्छा कुछ खाइए वही के साथे बनाई लाई। अरे हम कहि दिन हमका ना चाय पिए के, ना खाना खाए के, ना कुछ खाए के। का भवा बेटवा, जौन बात हुआ पतोहिया से साफ साफ बताई दे, काहे का नाराज, काहे गुस्सा है? अरे हमका कहू से बातें नहीं करे का, काहे मैं पीछे पड़त गए जबरदस्ती? नहीं नहीं, ऐसे तो हम जौन है मानब ना, कौनो न कौनो बात तो है। अरे ना हमरे सामने वाले बतावे वाली बात हुए तो हम हटि जाई, अपन दुई जने बैठ के बातचीत कर लियो। अरे नहीं अम्मा, कौनो बात नहीं ने। चलो ठीक है, ना बताइए तो कौनो बातें नहीं ना। हम तो अपनी तरफ से आज तक का कौनो गलती नहीं करेन, ना तुम्हारे साथी कौनो ऐसा जौन है कि बात बात कही करेन कि तुमका खराब लागे। अच्छा, गलती नहीं करेव? इतना बड़ा धोखा दिहो है, हैं? बता रही गलती नहीं करेव? ए रे, गोल गोल जलेबी के नाईं बात ना घुमाए घुमाए कर। जौन बात हुआ है अपन बात बात कही सामने कर लिए। हमारी पतोहिया के इल्जाम लगावे से पहले साफ साफ बता कौन बात है। अम्मा, इन्हीं से पूछो, बियाहे के पहिले इनके बॉयफ्रेंड रहे, उनसे बियाह करा चाहती, काहे नहीं करी? कहाँ कहाँ घूमती रही, ई बात हमका आज तक का कबो बताई नहीं, हैं? इनकी सहेली सब हमका रीता कल रात में बताई नहीं। अरे का कहत, कई भी बातें करत है? हमारी सहेली मजाक करिन होइहैं तुमसे, ऐसे कैसे कह सकती भी? ऐसे तो कोई रहबे नहीं भवा जौन है कि हम हमारी बेस्ट फ्रेंड दो तीन जनी रहन बस, और तो लड़कन से हम तो कबो लड़कन से बातों नहीं करीत रहन, तो कहाँ से बॉयफ्रेंड बन जइहैं? अरे अरे बस करो बस, झूठ बोलो, कितना झूठ बोलिहो, अपने अपने बारे में केउ बताई भला? चलो अब तो जौन होइगा जौन होइगा, बियाह तो नहीं भवा, का करे का, हमार पतोहिया हमारी खातिन ठीक है। जब ऐसा कुछ रहबे नहीं भवा तो हम कसा का मान ले बहिन, बोलाई तना अपनी सहेली का, रीता का बोला के लेके आई था। गुड मॉर्निंग जीजू। गुड मॉर्निंग की नानी, पहले ही बता, हमारे मेहरिया मनसौन के बीच में आगी लगावे आयु का ही है? का बतायो कि हमें कौन बॉयफ्रेंड रहे? हाँ तो रहे तो हइये, काहे झूठ बोलते? जौन बात है सच्चाई बताई दिया। देख लिहा जीजी, एक तो ऐसे हमार जिंदगी नरक है, ऊपर से ये और मार रही हैं, इनके ऊपर एक विश्वास रहा। अरे जब संगीता रहा तुम्हार बॉयफ्रेंड तो बतावे में कौन दिक्कत, छुपावे में कौनो, जौन है कि छुपावे कौनो मतलब ही नहीं। का जीजी कुछ कहिहैं भी तो खाली एक बात जाना चाहत ही बस ही। अबहिन हम थप्पड़ मारेन, अबहिन धक्के मारि के तुमका हम घर से बाहर निकारबे। जान लिहो, जौन हमारी जिंदगी में आगी लगावे हियाँ चली आई। जब हम कहेन नहीं कहू रहा हमें जिंदगी में, तो काहे झूठी बोलतू है? हम तो खाली तुम्हरे मुँह से सुना चाहित रहेन सच्चाई, लेकिन सच्चाई तुम बतावे के काबिल ही नहीं, बतावे न करिहो। जानबूझ के अपन सच्चाई छुपावे खातिर वही का काहे मार रही है और रीता काहे मार रही तुम? देख लिया जीजू, हम तो अपनी सहेली से ज्यादा तुम पर विश्वास करी। तुम एक चीज समझ ही रहे, लेकिन ये नहीं समझ ही रहे। आखिर सच्चाई बतावे में इनका का जात है? अब बताओ, सच्चाई बताई नहीं रही, जब सच्चाई तुम्हारे सामने आई नहीं गई तो बताई दिए के चाहिए। हाँ हाँ नहीं कर रही, इतना विश्वासघात धोखेबाज कर रही तुम्हारे साथे। तुम रोवा ना रीता, परेशान ना हुआ। आज का ये इतनी सच्चाई छुपाइन, काल का पता नहीं का का करिन होई, कहू जानत है? अरे मोरी मैया, हमार मनसवा हमारे ऊपर विश्वास नहीं कर, हमारे नागिन, हमारी सहेली देखो कभी चुप हुआ झूठा। ई जौन बात रीता बहिनी तुम बच्ची कही रही, हमका विश्वास नहीं ना हमारी पतोहिया के खातिन जौन इतनी बड़ी बात बोली रही। अरे अम्मा, ई काहे का झूठी बोली है? तो इनकी पक्की सहेली आई। तुम परेशान ना हो, परेशान ना हुआ तुम। का करी जीजू, हम तो तुम्हारी वजह से रुक गए ना। आज का हम ऐसन परेशान, हमार सहेली हमका झूठी बनाई दी, देख लिहा, देख लिहा। हाँ नहीं करे खातिन हमार बात झूठी बनाई दी। अरे मोरी मैया, मजबूरी का फायदा हमारी सहेली उठाई ले रही, बताओ। हमका कहत बॉयफ्रेंड, जबकि कहू नहीं रहा मैं जीवन में, तबही ना बताओ कैसा कैसा बता झूठी बोल के चपकी जाती ही। सौ के सीधी बात बहिनी रीता, बहुत होइगा हमारे घर में, अब तुम अपने घर में जाओ। ना जइहें अम्मा कहूँ का ई, इनके जिंदगी ऐसन झंड परी, कहाँ का जइहें? अबई हमें साथे रहिहें। हमें साथे रहिहें का मतलब का भवा? तुम इतनी बड़ी बात छुपावे के लिए रीता का यहाँ जौन है कि झूठी बनाए रही हो, हाथ उठाए रही हो उनके ऊपर, इतना बड़ा धोखेबाजी हमारे साथे करे। पहले न बताए होतू कि हाँ भाई, हमें कहू के साथे भी तेभी चक्कर चलत रहा, तो हम तुम्हें साथे बियाह करित, अब चाहे ना करित, हमार मन मर्जी रहा, उके साथे घूमतू रही। हमका ई बीच के धोखेबाजन के साथे नहीं रहे के। आज ले तलाक पेपर ओहि पर साइन कर दियो, अपन जाओ जहाँ जाए के होए। हम तो अब रीता के साथे रहबै, कम से कम ई मामले में तो ठीक है। अपन घर के इज्जत लाज बचावे खातिन, अपने मनसवा के बचावे खातिन, अपन हियाँ आए के रही, अपने मइके तक नहीं गए बिचारी, कौनी तना गुजर बसर कर रही। अब हम एक बेसहारा का सहारा दियाब। अरे मोरी मैया, ये का आया होई रहा सासू अम्मा? हे बेटवा, होश से काम ले, होश से, बेहोश से ना ले। ई लौंडिया आए के मारी जिंदगी बर्बाद कर दी समय पतोहिया बेटवा के। यहाँ जिंदगी में आगी लगाई सी। हम नहीं जानित कुछ, हम तुमका छोड़ा नहीं चाहित, हम धोखेबाज नहीं ना। ई जौन रीतिया बताए रही, यहाँ धोखेबाज है। इका हम इतनी पक्की सहेली समझे ना, इतनी धोखेबाज निकरी, अब कैसे साबित करी ई बात हम? अम्मा, सासू अम्मा, तो वही कुछ करो। हे पतोहिया, अगर ई बात सही आए तो सही सही बताई दे बेटवा का, यहाँ बस कुछ कहबई न करी। अगर तोरे जीवन में कहू रहा पहले से तो बताई दे। अरे नहीं सासू अम्मा, हम कई के कसम खाई, केहू नहीं रहा, ये रीतिया झूठी बोलत है। अरे मोरी मैया, ये हमार मनसवा कहाँ से आइगा टपके परा? का रीता, हमारी भौजी के जिंदगी में जहर घुआरे चली आई रहे, पकड़ लान तुम्हारे मनई का आज। अच्छा, तो ये आही रीता तुम्हें पति? हाँ, यही आही हमारे पति। का यार, दारू पी पी के मार मार भगाई दी, हाँ? कहे हमका पसंद ही नहीं हमार मेहरिया। ये भी तुमका करे के चाही। अब आज के बाद तुम्हार मेहरिया तुम्हें लगे ना जाई। अब रीता से हम शादी कर रहे हैं, तुम तलाक पर साइन कर दियो। अरे पहले भैया पूरी बात तो सुन लियो इनके। हाँ हाँ, तलाक पर तो साइन करबे करब, हमका ये बीत के औरत चाहबो ना करी। लेकिन एक बात यह जान लियो तुम, तुम्हारे दौलत के चक्कर में यहाँ तुमसे जौन है कि तुम्हें औरत से तुमका दुश्मनी करवाई सी, बाकी और कोनो कारण नहीं। हमका खुद या धमकी दे के उल्टाई कि अगर हमें पीछे आइहो तो हम जौन है कि तुमका जेल पहुंचवा दियब, दहेज प्रथा लगवाई दियब। हम दारू नहीं तो शराब पीत है कबो, सब पता लगा कि तुम्हारी बहनियों हमका पकड़ के लेके आई हैं, जौन तुम्हारी और तुम्हारी औरत की जिंदगी में जहर घुआरे आई हैं। बताओ, इतनी बड़ी धोखेबाज लड़की है। अच्छा हुआ भगवान हमका बचाई दिहिन। अरे भैया, ई जानबूझ के आई है तुम्हारे घरे पूरी प्लानिंग के साथ, हम सब पता करके आए हैं। देख लिहा बेटवा, तोरे बहिन झूठ ना बोली। तलाक के पेपर रेडी है, साइन करो, निकरो हमारी जिंदगी, जहाँ का मर्जी हुआ, जहाँ अपन जाओ, चाहे जहन्नुम में जाओ, चाहे मर जाओ। तुम्हारी जैसी औरत हमारी जिंदगी में हमका ना चाहिए। बताओ तो भला, इतनी नफरत इनके आदमी करत, उल्टा ई कहाँ कि जौन है कि हमारे आदमी हमका मारत पीटत है। बताओ, अगर वे मारत पीटत होती तो ई थ्वारे जौन है कि इनका छोड़ती? रीता, काहे इतना झूठी बोले हो? हमका हमारी औरत के बीच में यहाँ आगी लगाए तुम? बताओ, टाइम समेत आई गए, अब निकल लियो हमारे घर से, निकल लियो हमारे घर से, नहीं धक्के मार के निकलबे तुमका। बताओ। अच्छा बा भैया, तुम टाइम से आ गए, नहीं हमार सहेली के नाम पर दुश्मन है, दुश्मन। अरे भौजी, हम तो वही दिन से जानी गए नहीं के इरादा, जौने दिन पहिल रोज हमारे घर में कदम रखिस रहे। एक ही सारी फोन पर बातें हम सुनी ले गए नहीं के महतारी से करत, कौन कौन प्लानिंग है। तब से हम पता लगाउब शुरू कर दीना रही, तो हम अपने ससुरे नहीं गए, नहीं अब तक हम ससुरे चली जाइत। बहुत बहुत धन्यवाद हमारी नंद रानी। आज तो अच्छा खासा जौन है कि हमार छोड़ी छुट्टा होइ जात ई के हरामखोर के चक्कर में। अब निकल जाओ ना, चप्पल चप्पल मालब, सहेली के नाम पर यहाँ दुश्मन। हे संगीता, हमका माफ कर दिया। माफ कर दिया? कौने मुँहे कह रहे हो? इतना बड़ा खेल, हमरे साथे षड्यंत्र रचे है। सहेली, सहेली बन गए षड्यंत्र पूरा। निकल जाओ, नहीं अबहिन उठौबे डंडा, हमहिन पीट पाट डरबे मारे गुस्सन के। अच्छा ठीक है, जाई थे, कुछ ना कहा अब हमका। चली तो भैया, ई लड़की के चक्कर में कबो न परे, बहुत हरामखोर लड़की, हमार जिंदगी बर्बाद करके धर दीस। अरे भैया, अच्छा भवा टाइम पाए गए, नहीं हमारी जिंदगी बर्बाद होइ जात। हमें मेहरिया छोड़ी छुट्टा करवाइन के हम मानत। बहुत लालची औरत है, बहुत लालची। रुपया पैसा देख के तुम्हारी तरी घरे चली आई, मुड़ गए तुम्हारे घर का। चलो भैया, अच्छा चली, राम राम। हाँ भैया, ठीक है। अरे यार संगीता, हमका माफ कर दिया, तुमका हम समझ नहीं पाएन। तुम्हार सहेली इतना कूटि कूटि हमरे भर दिस दिमाग में यहाँ कि हमरे दिमाग में उल्टे सीधा चले लाग। हाथ जोड़ के माफी मांगी थे, लेकिन हमारी जिंदगी से तुम कबो जाए ना। अच्छा ठीक है, माफी ना मांगब, लेकिन आज के बाद ई बीत का शक ना करे हम ई बीत की नहीं ना। देख ली हमार सहेली कत्ती धोखेबाज रही, जब अपने आदमी के धोखा दे के ई बीत चली आई, ई बीत जौन है कि हम पंचे से झूठी बोली, तो हमरी खातिन सोचो काहे ना झूठी बोल देई बा। नहीं, नहीं यार, सही बात कहे, एकदम विश्वास तुम्हारी बातन पा है। देखे भैया, बाबू, बहनी लोग, ज्यादा लालच बुरी बला होत है। लालच में हमार सहेली इतना गलत कदम उठाई, हमरे साथे इतना बड़ा धोखा दिहिस। बाकी आप लोगन का बहनी होरी ये वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बताए। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल जरूर सब्सक्राइब कर लियो, जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए। वीडियो का लाइक शेयर जरूर कर दिहो। तब तक के लिए बहनी होरी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।